सुखे काका, जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी, बहुत देर होत बा सुखे काका। तोहका रख लेइत है हम, हम्मे देर होत है। अगर हम तोहका ना लखी, अब्बे देखा हम कितना जल्दी जल्दी चला जाइत है, तो हम्मे केहू के लखे के ना रहत। अरे यार, अउते तो हई, जितना तोहरे पीछे पीछे रहत है न, उतना ही तू ऐसन वैसन बात बोलत हो। वह अकेले जात हो, एक दाईं गा रहे हो, मार ओर गे रहे हो तो लौट के चला आयो है। अरे सुखे काका, ऊ दिन ना याद दिलावा सुखे काका। अरे हम अकेले चला गएन, और गएन भैया, खाएन पियन बैठेन। पहले तो कहन कहाँ से आवत है, तो हम बताए देन इधर उधर। कहन कहाँ जात, हम कहे ससुरारी, तो कहन तोहार ससुररिया कहाँ बा? हम कहे यहीं बाटे तोहरे गाँव में बगलिया, लेकिन अब का बताई, तोहरे घर तंची खाए पी ले तो जाइत, अब उन्हें खियाए पियाए देहन। ओकरी बाद ओकर बेटउआ आए कहत बा, एकर कहाँ बियाह भवा अपने गाँव में, ई कहाँ से आवत बा? अरे तब तो सुखे काका लाई के लाठी ओहने रपटेन हम्मे। आ जान लो भागत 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 हमार का हाल भा है, अब सोच लियो। तबे कहत हन, तबे बहुत अतकान रहत हो, बिना हमरे के तहार काम चलत ना, हम ना रही ना तो सारे कहूँ ना तहार इज्जत होए, कहूँ कहूँ जाए आए ना पावा बिना हमरे के, लेकिन सरऊ नहीं के भाग रहत है। का बताई सुखे काका, तू हुईन है इतना देर करत है। अब हम सोचत हन जल्दी चली देखी वह काव बना बा, काव ना, जल्दी जल्दी पाई और खाई भगी अपन घर पकड़ी। और तू है सुखे काका यहीं बस मेल मेल लगाए रहत है। जाओ सारे ते जाओ, हम तो अब जाबे नहीं करब तोहरे साथे। सारे नहीं कि हम जात है ये अपन कहूँ घूमब टहरब, तोहरे साथे गए काव मिले, का जनी एको ठी चाय वाय पिए के मिले, कुहौ न मिले। सरऊ नहीं के जब कहूँ लियाए के जात है, तबे तो मार गरियाए जात है, हम कुछ पाइत ना। बहिन गा रहे कि अपने ससुरारी लियाए के तोहका कितना रसगुल्ला खियाए रहे हैं। रसगुल्ला, रसगुल्ला, रसगुल्ला तो एकदम खाए खाए के मोटाई गया है, कहत है हम खाए के ना पाइत। कहाँ जात है सुखे? कहाँ निकरा है कलुआ के लियाए के? ओकरे साथे कहूँ जाए ओए ना, जितना मार जाबे, कहूँ पकड़ जाबे ना, तो फिर घरे आए को रहना ना दिहो। तो कलुआ के जानत है, कलुआ एक नंबर के फराड है। और जहाँ निकरत है, तीन में तिक्कड़, तीन में तिक्कड़ लगाए रहत है, कुछ ना कुछ झूठे फुर बोलत चलत है। और तू ओकरे साथे जाबे, ओकरे साथे जाबे तो अब सोच लियो, मार गरियाए जाबो तो हमरा लोग के जिम्मेदारी ना है। हे भौजी, एकरे साथे हम कहूँ जाब ओब ना, ई जात बा ससुरारी, बस वहीं तक का जाब। जाब वहीं तनके ससुररिये में करे मार गरियाए ना जाई, तनी चाय फाय पाई पी के चला आई, और कहूँ जाब ना भौजी, एक दाईं फंसा रहे इनके साथे। अरे भौजी, गएन कहत काव हन, हमरे मामा के घरे आ, अउ खूब सुंदर घर बना रहन भौजी, अउ खाए पिए भैया पाई गएन चाउमीन अउ चाट, अउ खूब खाएन, खूब खाएन, बैठेन, अउ खाए ओए के निमकेन त एक ठी आदमी आइ गया। उ कहत बा, "एन्ने सारेन कहाँ से आए हैं?" तब वो मेहररुआ कहिस कि "एन्नेन तो अपन भैने हैं, कहत हैं मामा के घरे आ हैं।" अरे उ सार लाठी लिहिस, कहत बा, "रहि जाओ।" तब बड़की अम्मा, तब सुखे काका के जान लेव का हाल भा है। सुखे काका के जवन हाल भा है, कब बतावे लायक ना हो बड़की अम्मा। और हमार तो हाल होत ना, जनबे करत हूँ हम्मे। तो दोनों जने कैसे जाबे? पैदल पैदल जात हो गड़िया से? देखो गाड़ी तो हम ना देब तोहरे लोग का, काहे तो लोग फराडी में निकरत हो, कहूँ अच्छे काम से निकरत गाड़ी देई, लेकिन पता ना कहाँ जाबे, कहाँ निकरबे, एक नाते गाड़ी ना देब। और जाओ पैदल चला जाओ, जाए क होए। दोनों जने पैदल ही निकरो, ठीक बा? और जाओ अपन चाहे मार जाओ चाहे पीट जाओ, हमें लोग से मतलब ना हो, लेकिन गाड़ी ना छुयो। हे भौजी, जो गड़िया पाई जाइत ना, त कहूँ कुछ होत त जल्दी से भाग लेइत गड़िया लइके, और नाय त भौजी पैदल रहब तो रपट उठब, मारी जाब, तब का होए? देखो तोहरे लोग अपना फंसबो करबो, हमार गड़ियो फंसैबे एकरे नाते, तो लोग गड़िया लइके जाओ ना, ठीक बा? अरे निकरत हई हो, का इतना रखनावत हो? जब देखो तनी से देर होए त रास्ता ही लखत हो। और जानत हो कि हम्मे कुल ओर लखत है, निकरे क होत है, कहूँ मोटकी न देखे, कहूँ कलुआ न देखे, कौनो सारे देख लेइहैं ना, तो हमरे जिंदगी एक नरक होइ जाए। मोटकी के जनबे करत हो कि हमार रास्ता लखत रहत है, ओका तो औरो डरा डरात निकरे के पड़त है। एक नाते तनी देर होइ गे, आवत है, देर न लागे, तनी जाए देव गड़िया के लगा। ई कहाँ दहिजरा के पुतवा बतियात कि आवत बा बनवरिया, कहाँ जात बा, कहत बा आवत है, कवनिया टै, कवने से बतियात बा इतना मिठाई मिठाई? नाही तब रखा, रखा, अब्बे आवत है, हैं, जाई तनी गड़िया लइ लेई, रखा हो, बहुत देर होत बाटे तनिकी। अरे राम हे, देखा ही तो मोटकी पहिले से खड़ी ब्या, जो आज हमार बतिया सुने होए त अब्बे जान लक हमारे अब कोई इज्जत न रह जाए। अहीं देखत है कलुओ खड़ा बा, सुखवो खड़ा बा, तीन के तीनों यही चिमचा हैं। कहाँ निकरा है रे बनवरिया, कहाँ जात है? ते बताओ हमसे, कहाँ जात है? दहिजरू क पुतऊ, देर होइ गई इनका, जल्दी से आवत है इनका, दहिजरू क पुतऊ के देर होइ गई। जाओ तू, आज हम देखे तू कैसे जात है दहिजरू, आज तू जाओ, खाली तू चला तो जाओ यहाँ से। हे झिनकू की अम्मा हे, तोका वैसे लाग हो हमको बतियात ही, हमार दोस्त रहा है बेचारा, बहुत परेशान बा, बहुत। कहत रहा भइवा जल्दी से चला अउत्या, तनी चले के रहा अस्पताले में, वही से बतियात रहे है कि देर होइ गई और कहाँ जाब, कहाँ जात है। अब वो बेचारा लखत बा हमार रास्ता। तो चला गाड़ी उठावा और चला हमहू चलब साथे और देखब तोहार कवन दोस्त है। अरे हमहू के देखे के चाही। अरे ये देखत हो झिनकू के अम्मा, दोस्त हमारे तो तू का करबो चल के? तू तो ऐसन ऐसन बात बोल देत हो कि जवन कुछ सुने बेरावे लायक ना रहत है। हमहू चल के देखब कि तहार दोस्त आटे दोस्ताइनिया, कवन आटे, कहाँ से बोलत बे, हमहू उहे देखे ताई चलब। हमें पता बाटे ना कि तू कौने दोस्त के हियाँ जात है, निमहुर काटू, चुलपोतनो, इनका ही देखा जात है ने अपने दोस्ते खिया, ये अपने दोस्ते खिया जात है दहिजरू क पुतऊ। चल आज ते चल, हम तोरे पीछे पीछे चलब, हम देखब ते कहाँ चलत है। चल तो पहिले, का खड़ा होई गे? चल, जब चले के बाटे तो हमहू चलब, काहे ना हम चलब? अरे तू का जाबू झिनकू के अम्मा, तू फालतू में परेशान होत हो हमरे पीछे पीछे, का जाबू? रहे दो, हम जाबे ना, जल्दी फोन करके कहि देबे, जाओ केहू के लिया के चला जाओ। फोन लगाओ और हम बतियाब, ते फोन लगा के देव, हम बतियाब, हम कहि देब, लाओ दे फोन। अब तो भौजी तू अपने में बाझ गयू। अब के हम्मे दे, पहिले बताओ गड़िया। तोसे गाड़ी मांगत रहन, भौजी गड़िया दे देव जल्दी से, हमरे लोग आवत हैं। और देखो अब तू बाझ गयू बनवारी भैया के पास झगड़ा करे में। देख लो, गाड़ी घोड़ा केहू के मिली ना, जेका जहाँ जाए क हो जाओ, ना जाए क हो ना जाओ, ना आओ, लेकिन गाड़ी घोड़ा मिले ना। जेका जाए क हो, जेकरे हाथ पैर हो, चला जाओ। और गाड़ी घोड़ा तो हमार दिमाग ना केहू जने खाओ बस। तब बड़की अम्मा ना द्या, ना द्या बड़की अम्मा, तुसे कौनो बात ना बताइब हम। बहुत बात आइके बताई देथन बड़के बाबू का ना, बहुत बात। अब देखू, अब कौनो बात बताई देबे तो। जाओ, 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 जाओ ना बताए, जाओ, जाओ जहाँ तक जाए क हो जाओ, मेरा है बतावे के, हम कुल बात जानीत है। गड़िया ओहनेन मांगत रहे का? अरे गड़िया दे देबू तो हम कैसे जाबे? हमहू सोचत रहेन है, और ना जाए के हो तो दे देव, चला जाए ओहने। दहिजरू क पुतऊ, गड़िया घोड़वा केहू के न देब। अब फोनवा लगावा, हम देखी कौने माई से बतियात रहा, के रही, कहाँ के रही है। फोनवा लगावा तो वही ताई हम खड़ी है, देखब कौन माई है, कहाँ से बतियात है तोसे। ना तो चल के देखाओ तोहार कौन दोस्त है। चलो गाड़ी उठाओ, हमहू चलत है, चलो। मैं तोरे दोस्ते खिया निमहुर काटू, दहिजरू क पुतऊ, तुम्हार दिमाग चाटे रहत है हरदम। रहे दे, हमें जाही के ना बा, हम जाबो अब ना। रहे देव, कौनो काम ना हो। जाओ हो सुखे, गाड़ी ले लो, जाओ, चला जाओ। हम जवैया रहे तबे गड़िया ना देवैया रहे, जाओ लेके जाओ तोरे लोग। ठीक बा भैया, तब लेके जात हैं, हाँ, जात हैं, जल्दी से आई भैया, देर न लागे, आधा घंटा में आई जाबे। जाओ, चाहे आधा घंटा में आओ, चाहे दिना भर में आओ, कौनो ना हो, जाओ। अब भैया मेहरारू से पीछा छुड़ावे ताई कुछ तो कुछ बहाना बनवही के परे। अब गड़िया न रहे तो जइहें कैसे, बताए दे, बहुत दूरे बा। ये है भैया, देखत है कितना बचावत बचावत आए, तब वो पकड़ उठे। हमार बर्बाद नगर चैनल, हमार बर्बाद नगर चैनल भैया, सब केहू फॉलो कई द्या और सब देखा और लाइक, सब्सक्राइब, शेयर कई दिया, अपने दोस्तन का भेज दिया और कमेंट करके बताया वीडियो कैसे लाग। धन्यवाद।